जौन बिटिया के ताना दिया थी कि देवरानू के बिटिया होई गे, जेठानू के होई गे। जो बूढ़ा कई के खवइहैं, जो पता लागे, कुल घर, पूरे घर के टहल अकेले करिहैं। बहुत गज्जा मारती रही ना, आज बूढ़ा आज अंत होई जाए। दुद्दी पतोहू के तरह ही एक्के साथे करिहैं, जो पता चले उनका। ये तो अघाती नाय बाटी है बही। आन के पतोहू के जौन ताना दिया थी, फलनवा के बेटा होइगा, फलनवा के नाती होइगा। आज हम मरिन जाब बूढ़ा के जाती, बूढ़ा जेल जइहैं, फंसिहैं ना, दुद्दी लहास इकट्ठे मिले, जो बूढ़ा के पता चले। कैसे हो दुलहिन, पानी वानी भरे आई यहाँ का हियाँ तलवा पे? नाहीं चाची, पानी भरे नाहीं आई है, आज मरे आई है, मरे। जिउ गवा एकदम से उबियाए। अरे दुलहिन, का होइगा? का होइगा? ई का कहत यहाँ दुलहिन, का बोलत यहाँ? मरे आई यहाँ? अहि रे दैया, केउ मारिस वारिस दुलहिनी? कि केउ झगड़ा वगड़ा तुसे सबसे किहे बाय? झगड़वा करती ना बूढ़ा, रोज सुनतू ना ललका चाची, रोज अर्रा तून मचत है हमरे घरा। जब से पेटवा में परा बाय, तब से जौन है बूढ़ा कर्री मचाए हैं। का भवा दुलहिन, कथुआ ताय होई गए? का बताई चाची, रोज बोलत ही बुढ़िया, रोज बोलत है। जैसे दिन नजदीकात बाय, बतावा नौवा महीना लाग बाय, बूढ़ा बोला करत ही। कहत ही तोरे सबके बिटिये होए, बिटिये होए, एक ताना दिया थी, सुनत सुनत चेहरा कचाई गवाए, कचाए। एक ताना दोनों जनी देवरान जेठान सोचन कि आज हम चलत ही बूढ़िन में हराई जाब, नैहर में ना ठिकान बाय, कहाँ के जाई। अरे बहिनी, ऐसा ना करा बहिनी दुलहिन, नान नान बिटियन के मुँह देखा, कहाँ के जाइए बतावा, बतावा बहिनी, आखिर ये बिटिया वे केकरे सहारे जीहैं बहिनी। अरे दुलहिन, मोटका जिज्जी चाहे जतना अति करे, मुला अपने दुई ठी के दहरन के मुँह देखा, दुई ठी बिटियन के जानियो, और हम कुछु न कहबो, लौटि चला सोझे घरे, चाहे नून मिले, चाहे मकुनी मिले, ऐसे नाय पार हुआ जिंदगी, बहुत सुख दुख दिया झेले के परात है। ई जीवन आय बहिनी, एह मेर काटे नाय कट जात, मरे छुट्टी नाय बाय, मर जाबू बहिनी ना, त बिहान का भूत बनबू, तब्बो लगबू छड़बू बहिनी सबके, जेकरे लगबू वहू भगाई जाबू बहिनी, जूता सुंघाई जाबू। एह नाते हम तो कहब भाई, लौटि चला जानियो। का करी दखिना चाची, केतनो पढ़े लिख लिया, मुला यह समाज के सोच नाय बदलत बा, बिटियन के प्रति बदलत नाय ना। बूढ़ा कहती है, तोरे सब हमका वंश न देबू, हमार वंश न चले। ऐ जा बहिनी, काहे वंश न चले? का बिटियन से वंश नाय चलत बहिनी? बिटिये मनई न हुए, बिटिये न रहत बेटवे कहाँ से हुए? का कहे बड़की जिज्जू के कुआं में एकदम भांग परी बा, वो रह गई नी सढ़रिन। आखिर वनके ना चार बिटिया भई, चार बिटिया बेटवा भई, मुला आपन दिन भुलाए गवा, अउ उहे करम अपने पतोहू के साथे करती हैं, जौन उनके साथे भीज बा। वह न बदली, यहाँ न बदली हैं। वह तो ललका चाची, एक मार हम सोचे आज हम जीवन के अंत कइ दी, छुट्टी मिल जाए, जिउ के जंजाल से फुर्सत ही होई जाए, जो रोज ताना दिया थी। का करी चाची, बेटवा ना उनके ना सुनते, अगर बेटवा ने सुनत होते तब बोले जीवन पार रहा। बहिनी, रोवा झंखा ना जानियो, आ चुपाई मार के चला घरे। हम तो इहे कहब, आ चला बड़की जिज्जू के समझाई बुझाई, समझू बहिनी, जवन रास्ता समझाए बुझाए से निकल जाए, बातचीत के हल होई जाए, उ बहिनी नहिया मरे कूदे ना होए, जानियो। का करी चाची, आपन दुख कैसे कही? नैहर हम त नाय बाय केहू कि केहू से कह दी। वो विदा कह दी, बियाह गवन कह के नान है उमरी में, 15-16 साल में, तब से भोगत है ससुरार, खेवत है। और ससुरार में सुख के जिंदगी ना मिली चाची। बचपन निकल गया, जवानी चली गई, बचपन निकल गया, जवानी चली गई, जिंदगी रे कीमती निशानी चली गई। वो नदी का पानी, वो पेड़ों की छाया, वो नदी का पानी, वो पेड़ों की छाया, ज्यों ज्यों उम्र बढ़ी, आगे सब रिश्ता हुआ पराया, दादी नानी की कहानी चली गई। बचपन निकल गया, जवानी चली गई, जिंदगी रे कीमती निशानी चली गई। बहिनी हो, अब काव करबू? जानियो, मेहरारू के जनम त बहिनी पाए नहीं हा। मेहरारू के तन जो मिल जात है, त एका कुल त भगइन के परत है बहिनी। छोटी मोटी बात का दिल से नाय लेक चाही जानियो बहिनी, ससुरार या सास हुए, काव करबू अब? वनके वतने बुद्धि बा, और जो वनही के बुद्धि में तुहू आपन बुद्धि अपनाए लेबू बहिनी, त जिंदगी के बेड़ा पार न होए जानियो बहिनी। फिर वनहमा और तुहमा कौनो अंतर न रह जाए। एह नाते हम तो कहब बहिनी, बड़की जिज्जी एक्को अच्छर नाय पढ़े हैं, मुला तू सब तो चार अच्छर पढ़े हैं। आपन दिमाग लगाए के सोचा बहिनी, ई कुल करम करब कहूँ से नीक बाय? चाची, करम तो नाय नीक बा, मुला कचहिनी से काव करे, जो कचहिनी से पेट भरी जात है, तो केतनो नीक घर रहे, यक्को छिन ना रहे के मन कहत। उ तो हइये बा बहिनी, मुला काव करबू, गाँव देश समाज आपन आजो ऐसे बा जानू, केतनो मनई पढ़ाई लिखाई दिए, मुला बिटियन के प्रति नाय सोच बदलत। बतावा ले, मेहरारू है के, मेहरारू के दुश्मन होई जाती। आखिर उनके ऊपर भीज हुए हुए अपने पतोह के साथे करतिया है, शर्मो नाय लागत बहिनी, काव कही अपने गाँव देश समाज का। हाँ, तो हमारी वीडियो जे केहू बहिनी दीदी हमरे देखत हइहैं, हम आप सबसे यह कहब कि बहिनी दीदी हरे, पतोहू के ऊपर यह मेर केहू अत्याचार न करा। गाँव देश समाज में आजो हमरे घर गाँव में ऐसे है कि अगर कौनो पतोह आई, ओकरे साल 2 साल के दहरा न भइन त ताना मारे लगिहैं, या लगातार अगर ओकरे दुई ठो तीन ठो बिटिया होइ गइन तब्बो ताना मारे लगिहैं कि देखा एकरे बिटिया बिटिया भइन, बेटवा होते ना, हमार वंशवे ना चलत बा। त बतावा, आजो के जुग जमाना में इतना पढ़ लिख के और ओकरे बादो जौन है अगर यह मेर के केहू व्यवहार करत है तो कितना बुरा लागत है ना। आखिर अपना तो बिटिया केहू घरे गए बा, अगर अपने बिटिया के दुई बिटिया होइ गई, तीन बिटिया होइ गई, तो मनई अपन आपन नाय कहत। अब अगर आन के बिटिया मनई ले आवा तो पतोहू बहुत जल्दी मनई ताना मारत है। एह मेर से नाय करे के चाही बहिनी दीदी हरे। और हाँ बहिनी, एक बात अउर बाटे, बिटियन से सब ऐसे ज्यादा डरात हैं ना कि दिन प्रतिदिन बहिनी जौन बा ना, दहेज के मांग बढ़तिन जाती बा। अब्बे अपने गाँव घर में निकल के देखा बहिनी ना, तो कहिहैं हो उनके पतोहिया तो इतना पाइस, उनके इतना पाइस, हमार तो हे इतने पाए बा। तो बहिनी ई सब जो उलहना है पतोहू के दिया थिन, तो इहो कुल कारण जौन है बनत है। यही के मारा बहिनी बिटिया जो होई जात ही, तो मनई के बहिनी ना गउँवा में देखी त बहिनी बिटिया जो होई जात ही, अगर केहू के लगातार दुई ठू तीन ठू, जैसे लागत बहिनी टूटी परि गे, टूटी एकदम से कहत तो है लागत उनके कि अब काव कही बहिनी, एकदम लागत जैसे मरगी परि गे। अब अउर ऐसे ज्यादा बहिनी कैसे हम बताई आप सबका, यही मेर के हाल बहिनी गाँव देश में देखे के मिलत है जानियो। मुला बहिनी एक बात अउरी बा, काहे न टूटी परि जाए बहिनी, कुछ कुछ बिटिवे ऐसे कर्मो कई डारत ही जानियो कि महतारी बाप का जौन बा गाँव देश समाज में मजाल ना है ना मूड़ी उठाई के चली लिए। तो बहिनी केतना पढ़ाई लिखाई दिया, और जो नाक वे कटाई दिया थी, तो महतारी बाप डेराई है ये, तो बहिनी बिटियनों के समझदारी चाही जानियो। लेकिन समझदारी का कहबे करे बहिनी, अब तो सब आपन आपन बा। बहिनी बियाह होई के आई ना, तुरंत दूसरे दिन बहिनी आपन चूल्हा धरी अलग होई गई, तो लड़कन का देख रेख कहाँ से होई बहिनी, संस्कार कहाँ से दे मिले? यही के मारा बहिनी तो मनई कहत है, संयुक्त परिवार रहे बहिनी, तो लड़कन बच्चन के देखभाल बढ़िया से होत है, वो अम्मा दादा दादी रही हैं, और जौन बाटे बड़की माई रही हैं, ताऊ रही हैं, चाचा चाची रही हैं, तो बहिनी सभे मिलके लड़कन का देखत है, और सब मिलजुल के लड़कन का संस्कार दियत है, तो वैसे बहिनी बिटिये बही पार नाय हुए पौती कि बिटिये कहाँ जाती हैं, कहाँ उड़ती हैं, कहाँ बैठती हैं। और जब बहिनी एकांकी परिवार होई गए, बहिनी अपन अलगी बिलगा होई गए, तो बहिनी उहे है कि मैं कि मोर भतार, तो बहिनी कहाँ ले अपन के दहरा तू देखबू बहिरे, पढ़े न पठौबू, खेले कूदे न पठौबू, तो कहाँ कहाँ बहिनी पाछे पाछे लागी रहबू। तो बहिनी ऐसे देखा जाए बहिनी ना, तो वैसे अब गिनावे लागे तो हजारों कारण है। और यही सबके मारा है मनई बिटियन से दबात है। मुला हम तो कही थी दबाए के नाय चाही बहिनी, कौनो चीज से डराए के नाय चाही, ओके डट के सामना करे के चाही। अपने लड़कन के देखभाल करे बराबर बहिनी, और उनका सही सही समय पे हर बात से अवगत करावा करे और समझदारी से अपन काम करे बहिनी, तो कौनो दिक्कत ही नाय ना। बिटियनों से जौन है समाज चलत है, और बिटियनों महतारी बाप के सेवा करत ही। ऐसन कौनो बात ही नाय ना कि बेटवन से वंश चलत है, बेटौने माई दादा के सेवा करत ही। हम तो बहिनी बेटवा के पक्ष में कतई नाय रही, पूरा बतावत ही बहिनी, ई हमार आपन सोच आय। हाँ बहिनी, जैसे दखिनहा के सोच बा वैसे हमरो बा बहिनी। हमहू बहिनी किंचो बेटवा के पक्ष में रही त नाय जानियो, हमहू सोचित है कि बिटिया कहूँ से खराबी हुए अहे नाय बहिनी। मुला यह नकिया काटे के तंची डेरिया हमहू के लागत है। और बहिनी कौनो वार से हम बिटियन से दबाई त नाय, भगवान दिए बहिनी रोजे एक बिटिया हुए।